कितना बा दियली पुरवा? ई बतावा, ई तोहारी दियली पुरवा कितने के बा? बचवा, 74.5 रुपया के बाटे। अरे बुजुर्ग सार, त बहुत वजन बा। बरमुंडा के पड़ाका हवे। अब हम बोला दुनिया के सबसे बड़का राकेट पड़ाका बम। अब हम सबके लिखा लेब करेजा गुर्दा के दम। अरे बप्पा रे, हम सबके हिलात रहे तो हमरे हिल गया करेजा गुर्दा। देखी बा कि ना हमार पड़कवा। पड़को बोलाए बा है, कहता सुरक्षा ले लेबै। देखी कुछ तो हुलात ना है, अगरबत्ती स्लाइड ले भी बा। सुरक्षा बा है, चलते पड़ाका बोल। चल थे आज अल्टनवा पलटनवा लिया के पड़ाका फुल बुलाई। अरे अल्टनवा, चल उठ, गेम खेला जाई। चल अच्छा भाई। अरे सारे गिराए दे। बड़ा आराम मिला। चल अच्छा, चल गेम खेला जाई। चल अब अल्टा पलटा होए। पक्का? पक्का। और गिरबा तो ना ना? नाही, अलट के पलट दे, रुका तो रहता है। पक्का ना? पक्का। ना गिराओ तो डरावा मत कर यार। अरे नाही, हमें डर लगा, तोरे पे भरोसा नाही बा। भरोसा नाही बा? नहीं। मत करे, नहीं तो डरिया उबे। पिछवा के दाम घुमावत है। अच्छा, तो और मुँह करे। हाँ। हाँ। रुका रहा है, कहाँ? कहाँ आया तू? कहाँ? या है, चला। हाँ। चला। देखा बामा फटता। फटता, डरात है का? हाँ। डरा मत रचिया। अल्टा। पलटा। अल्टा। पलटा। अरे, अल्टा। पलटा। अरे भाई। ए सारा गिराए दे। गुजरा नहीं तो हमहू गिराया, अपना गिरे, उठावे के सहूरा ही नहीं बे। अरे अल्टनवा। उठाओ। सही तो तोरे आज हमार पजरिया लगा। तोरे गिराया तू कि हम गिरावा? पहले हाथ कुल माटी लगाए दे। हाँ, गिराया करने। आ देखा, जब ना उठाई सका करे ना तो मत खेला करे। पहले हम देखी हमार कुछ बिगड़ा टूटा फूटा तो नहीं यार। हमरो सही बा ना? मटिया झार ला कुल, माटी लगा बा। माटी झारत है, मारत है जो है? माटी झारत है। वो अल्टनमा पलटनमा है। हाँ, देखा था कुल तोड़ तार दे, लगत हमार का। सही बा, अभी तक सही है। ई बतावा, त्योहार कैसे बीते? बीते, पड़ाका लियाए है। कौन पड़ाका हो? पड़ाका, अरे छुरछुरी वाला, चुटपुटिया वाला। यह कुल बोलौबे करबे तू। अउ का, हउ जाई बरमूडा वाला बड़का बुलेट बम। खबरदार, नाम हौ अल्टन। काम हौ पलटन। नाम ला उलट के। काम ला पलट के। कुछ अल्टे पलटे नाई बा, ये पड़ाका बोलाइक बा। दे रे खंजटिया। ना देब, हम बोलाब तोहने लखे। उजर के न तो हमने लखाई जाबे। पलटन। हाँ भाई अल्टन। काम कइ दिया जाए एक। चला यार, लहाई लेवा जाए। पूरा। मसक के जेब में भर लेवा जाए कुल। पक्का। पक्का। चला। दे ताली। ले ताली। चला चल। खंजाटी। चला खंजाटी, मैदान में चला। चला। चला, आवा, आवा, लेके आवा। कुल बोलावा जाए। पलटन। बोल भाई अल्टन। नाम हौ अल्टन। काम करा पलट के, पलट के। अरे ओके ढकेल मत ना, पड़कवा के मुँहवा में बोल जाए। कौन वाला पहले बोलौबे रे? मगर छाप। मगर छाप लिया है। मगर छाप हो, लेकिन अगर फटी तहार, तो हम निकालब तोहरे में से। बुलाओ। हाँ, चल, अच्छा, रख, चल, बुलाओ, बुलाओ। पहले तो बुलाओ। दे, दे, हम बुलाई। हटा। काहे? तो बुलाओ जल्दी से। बुलावत है ना। देखे, हेलमेटवा नहीं, बोल गया कनवा। अरे, पहले पड़कवा नहीं जरा, तब से हेलमेटवा ही लगाई ला। रखा हेलमेट पहले, पहले। तोके बहकावत है रे, बहकावत है। पहिन, पहिन, पहिन। चल, अच्छा, जल्दी कर। पहले कौन वाला? मगर छाप। चल, चल, चल। चल, वहाँ पे तू गिरो। जल्दी कर। अगरबत्ती धरावा जना, पूजा करे आई भैया। रुक बे, कि नहीं तने ले चला जाओ घरे। चल, अच्छा, चल, बुलाओ। अरे बोलो, बोलो, बोलो। अबे लिखाले नहीं पड़ाका, तब से बाबा लगा ले चला जाओ घरे। तो ऐसे ऐसे करत रहे तो हम लोग सोचा कि चल, बुलाओ, बुलाओ, चल, बुलाओ। बुलाओ, अच्छा, बुलाओ जल्दी। पड़कवा निकाल ले। पलटन। हाँ भाई, अल्टन। काम कई के? काम करे बा, निकाले बा। अरे बाप रे, निकाले बाबा। का बम? अरे, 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 चल, चल। चल। धरे ना, तब से कहाँ डरवात है, हाँ? तो हमें लगा जराई दे। हे, ला, लम्बे अगरबत्तिया से लम्बे से जलाओ, डंडवा में लगा, डंडवा में लगा के जलाओ। ऐसे धराई दे। ले यो पकड़ दे। ना हो जाए। दे, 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 ठीक। का हुआ? एक एक हम लगाउबे, कुछ लिया, एक लगाओ अभी दे। ना, हमारे एक मसक दे का? चिल्लात के था बिन सुन ले तो। चले यार, पड़कवा कहाँ बा? पड़कवा हमार। हो, आहे, आ गिरा भैया, आ, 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 आ। हे, ई कहाँ लगाउबा? कुछ लिया बा है कि खड़ा करे दे? आ, देख। अरे, है, कुछ जुगाड़ लिया बा। चल हट, मार, छोड़, ना ले चला जा घरे। अच्छा, बुलाओ, बुलाओ, अच्छा, चल, बुलाओ। हाँ, चल, हमने खड़ा हो गया, चल। बुलाओ, चलो। ए, शुरू बड़वा में खड़ा कर दे। खड़ा होइयो रे, खड़ा होइयो हो, लम्बे रह। हाँ। कहाँ पड़कवा बा? अगरबत्ती रुका रे, कुल मिला, अबे धरावत है। हाँ, तो धराओ। हे, बोल के, बोल के, बोल के, बोल। अब अरे? ए भाई। अबे पड़ाका निकाले में झूठे डरवावत है, हाँ? अरे, तो धुआं निकले लगा, हमें सोचा कि जो है जलाए पड़ाका। हम छोटका बुलाओ पहले। ए, छोटका बुलाए हो? चल, अच्छा, बुला ले, चल, बुला ले। धरा हो, पड़कवा खड़ा ही नहीं करे थे, कैसे बोलौबे तै? पलटन। हाँ, लहाए है का? दे, दे, दे। चिल्ला मत। अच्छा, चिल्लात ना है, दे। अरे धरा। हे खंजाटी। अब हे कहाँ धरम चिल्लाता, हाँ? तू बोलावत है, हमने डेरवावे लिया आई है। बोलावत है ना, देखा तो सही से बोलावा ना, तब हम तोहार कुल पड़ाका छीन लेबे। मजे, अरे, मजे के लिए आई बा यार। हे ई वाला धरावा, हे ई वाला। हम जात है। रुक जा, हम धराई। ना, दा, हम आपन धराओ। धराउबा, बोलत है, 13 घंटा पेरत है ही। अरे बोला रे। बोलिए, बोलिए, बोलिए। कहाँ बोला? वाह, उड़ गया। दूसर बुलावा है, बड़का काहे ना बुलावत है? कब भाई पेरत है ये? सुन भैया, कनवा। चल धराव। कादे जलाए दैया। धरावत है ना। हाँ। ये बोला बुझा, क्या? बुझा, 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 बुझा। धरे बरे। अरे भाग, भाग, कान बंद। खत्म। अरे बाप रे। अरे बारे खंजाटा, बड़ा टॉप क्लास का पड़ाका लइ आए रहे। चल, हाई बुलाओ। अभी एक राकेट बुलाए दे, बस तब मजा आई जाए। हाँ, रुक, बुलावत है। बुलाओ, बुलाओ, बुलाओ। गया। मेरे इतने करीब मत आओ, मैं तुम्हें बर्बाद कर दूंगी। मैं बर्बाद होने चाहता हूँ। जियो शेर। जिया बेटा जिया, मसाल बीड़ी पिया। सही से, सही से। सही से लगाए। सही से लगाया। नहीं, उड़ी जाए। चुप रह बे। हाँ, चल। चल, जला, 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 रुक, रुक, जला, जला, जला। धरता, धरता, धर ले। अरे, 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 अरे। अलटनऊ पलटनऊ, आज के तो हमार त्योहार तू दोनों जने खराब कर दिहे। संझा सुबेरे के प्रोग्रामो खराब कर दिहे। आइ रहन पड़ाका बुलावे, बुलावा। पड़ाका। नाम हउ अल्टन। काम हउ पलटन। नाम ला अलट के। काम होई गवा पलट के। जा, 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 चलो, चलो, चलो। अल्टन। बोल भाई पलटन। हम्मे के वजह से खंजटिया के त्योहार खराब होइ गया। हाँ यार, ई तो बात सही के। अब हमने के जो है कौनो अच्छा काम करे के पड़ी। सही कहा। नहीं तो हमनों का त्योहार खराब हो जाए। केहू देखा, देखाता केहू के सब। चला, हमें सबे का आज कौनो अच्छा काम करे के पड़ी। चला, हाँ, सही कहत है तू। अच्छा काम करब तो हमरो लोग का त्योहार सही अच्छे से बीते। हाँ, चल। चल, एक नंबर। का बताई बचवा, पानी बट्टा तो भवा न किया। हाँ, थकावट लग गवा बा बचवा, कतौ सुस्ताई लेते हैं। चलो चचा, यहीं उठावा, चौतरा पर बैठ के सुस्ताई ले। चला बचवा। कहाँ बा बताया? बैठे। का बताई बचवा, आज बोहनी बट्टा तो भवे न किहा, कैसे त्योहार मनाए जाए? दियली पुरवा कुछ बिकबे न किहा। ए चचा, जीव छोट मत करे, जैसे सबके बीते वैसे अपनो सबके बीते। जीव छोट मत कर चचा। ए चचा, अरे चचा, राम राम। राम राम, राम राम। के ह बचवा? नाम हौ अल्टन। काम हौ पलटन। नाम ला अलट के। काम ला पलट के। यहाँ कुछ अलटै पलटै के नाय बा बचवा। कैसन बड़ा उदास बैठा है चचा? का बताई बचवा? का भा? आज हमार बोहनी बट्टा तो भवे न किहा, कैसे त्योहार मने? अरे चचा, काहे घबरात है? चचा। का बताई बचवा हरे? अल्टन पलटन आइ गया है, तोहार मुसीबत धई के पलट देही। बतावा, हम लोग का करी? हमरे का बताई बचवा? हाँ? हमार बोहनिया न भवा, कैसे त्योहार मने? रोवा जिन चचा, रोवा मत चचा, चचा। रोवा जिन, उदास मत हो। उदास मत हो। काहे रोवत है? काहे रोवत है? का बताई बचवा, बोहनी बट्टा भवे न किहा, गदेलन के पड़ाकी पड़ाका, मीठा तीता कैसे ले जा? चचा। पलटन। बोल भाई अल्टन। हमने के वजह से खंजटिया के त्योहार खराब होवा रहा। चले। अब हम लोग के अच्छा काम करे के मौका मिल गया बा। चच्चा के त्योहार सही कई के अपनो त्योहार सही करे के बा और चच्चा के त्योहार। चच्चा, चच्चा, रोवा जिन। रोवा मत। अल्टनवा पलटनवा आइ गया है। अब तोहार त्योहार अच्छे से बीते, तोहार मुसीबत हम लोग पलट देब। का भाई अल्टन? ठीक कहत है। ठीक कहत है ना? जितना बा दियली पुरवा। ई बतावा, तोहारी दियली पुरवा कितने के बा? बचवा, 75.5 रुपया के बाटे। वही 75.5 रुपया। 75। हाँ। त रुका, घबरा मत, हम लोग तोहार पूरा पैसा पूरे पार में कई देत है। ठीक बा बचवा। हाँ, ले लो। दियली बा, पुरवा परई बा। कुल ले ले, पूरा ले ले, जौन कुल ले लेते हैं चचा। कुल। ठीक बा बचवा, पूरे पार ले ले। पार ले। ए अल्टन, हाँ हमारे भाई। लगे देखा इतना पैसा बा। ले, ले, ले। कुल ले ले। हमारे पास इतना कुल दे दे चच्चा के। हला त्योहार मनाए का आदेश, लड़कियन के पड़ाका अड़ाका कुल लेहे जाए। मिठाई उठाई लेहे जाए बच्ची। हाँ, जाने? ठीक बा? हाँ, पड़ाका, मिठाई जौन होए, लेहे ले, सब अच्छे से। मना सब जने। दिवाली अच्छे से मनावत जाए। बता। आशीर्वाद दे चच्चा। सुखमय रहा, सुखमय रहा। हाँ। सुखमय रहा। चला, दिवाली मनाई जाए सब दियली से। तो दोस्तों, वीडियो अगर अच्छा लगा तो वीडियो को लाइक करें, चैनल को सब्सक्राइब करें और वीडियो को ज़्यादा से ज़्यादा शेयर करें और प्यारा सा एक कमेंट जरूर करें कमेंट बॉक्स में, कौन सा पार्ट आपको अच्छा लगा। तो दोस्तों, आप सभी को पीपी टू फन की तरफ से दिवाली पर्व की ढेर सारी शुभकामनाएं। चलिए फिर से मिलते हैं एक नए वीडियो में, तब तक के लिए जय हिंद, वंदे मातरम।